अरे बनवारी, कहाँ हो? देखो, हम सफर के तैयार होइ गए, लै चलो हमें, छोड़ आओ हमरे नैहरे। अरे बनवारी, देखो हम कैसन देखाइत हन हो सफर भएन त। अरे बनवारी, कहाँ हो? काहे नहीं आवत हो? भला भए घर में हमरे। अरे का हुआ रे मोटकी, का ते गोहार मचाए है? अरे बनवारी, हम सफर भएन, देखो कैसन देखाइत हन। चलबो नहीं हमरे नैहरे हमें छोड़े? ए मोटकनो, एक तो तू ऐसा मोट के रही हो, एक तो आओ जैसे धुंधा देखात हो सफर लिए हो तो। अच्छा, हम चाहे जैसन देखाई, ले चलो हमरे नैहरे हमें छोड़ आओ, हमरे भाई का आज दिन धरे हैं। अरे मोटकी, तोरे भाई दिन धरे हैं तो हमें तो बतइबे नहीं करिस रे केहू कि आज हमरे सारे दिन धरे आवत हैं। चलो भाई, अपने बिटिया को सभे पूछी, दमदा के पूछे वाला है। ए, काहे ऐसन कहत हो बनवारी? हमार माई फोनवा लगा दी तो जनाए नहीं रही कि बाबू तू चला आयो हमरे बहिनी के लइके, और चलबो नहीं का हमरे नैहरे आज? रे मोटकी, तोर माई तोका बोलाई रे, ते जा, हमें तोर माई नाई बोलाई, हम नाई जाबे। तोरे लगे फोन आ रहा, ते जा। हमरे मोबाइल, हमरे लगे फोन लगा के उन्हें नाई जाना चाहे कि चला आओ बाबू। अरे बनवारी, चलते नहीं हो का, गुस्सा हो भला भाई? हमार माई जना ही हमरे लगा तो फोनवा लगा रही, तोहरे लगा ना लगाए रही। ते जाते नहीं रे मोटकी, एक दाई तोका कहेन ते जा, ते का हमरे पाछे परी है। तोर माई तोका बोलाई, ते जा, हम नाई जाब, हमरे नाई टाइम है जाए भरी। ठीक है, जितना भाड़ा लागी उतना पैसा दे दो, हम भाड़ा लगा के हम चली जाबे। हम तुहा नाई अगोरब, हम नाई जा पाइब अपने माई के, इतना तू हमें धमकी देत हो जाए खातिर। जाते नहीं रे मोटकी भैंसिया, तोका जाए खातिर हम रोकेन कि ते अपने माई दादा के यहाँ ना जा। अरे मम्मी, कहाँ जात हो, कहाँ जात हो? हमहू ले चलो, हमहू जाब तोहरे संगरी। अरे बाबू, हम तोहरे मामा के यहाँ जाइत हऊ, हम बिहाने लौट के आइब। और का करबो एक दिन खातिर जाए के, अपने मामा के बियाहे में जाइब एक्के दाई। आय मम्मी, हम जाबे, हम जाबे, हाँ, हम जाबे, हमें लेके चलो, हम मामा के यहाँ जाबे। सरऊ मारब पैंट में मूत मरबो, ढेर मामा के यहाँ जाए जाए करे तो। अब मामा के यहाँ जका पूछिए ते मामा के यहाँ जाए कि सभे मामा के यहाँ जाए रे सरवा? वैसे ज्यादा बोले भर ना, नहीं तो अक्को इज्जतिया राखब नहीं तोहार। ना जाओ चले वाला है, लेकिन हमरे नैहरे बारे में कुछ कहे भर ना, नहीं तो तोहार अक्को इज्जत राखब नहीं, कुल धुआ धाक पी लेवा। और जानियो, नैहरे हमरे ना जाओ, लेकिन ताना मारो ना। हमार लड़के हो, चाहे मोका लेके जाए, चाहे ना लेके जाए। का करबे रे मोटकी भैंसी, हमार ते का कइ लेबे? बोलब का करबे ते? हमार ससुरार हो, हम चाहे बोली चाहे गरियाई तो का जात है। तोर ससुरार हो तो हमार नैहर हो, पहिले हम आहन तब तोर ससुरार बना हो, वैसे पहिले ससुरार नाई बना रहा। तो जवन बोले तवन बोले हमरे नैहरे बारे में, लेकिन आज के बाद कुछ बोले भर ना हमरे नैहरे बारे में। इतना नीक से कही थन चलो, तनी भर चलो तुहूँ घूम टहर आओ, हमहूँ ले चलो कया दो चार रात रहा चली आई, लेकिन दहिजरा पूत मर्द हमार नाई मानत है, नाई लेके जात है। अरे बड़की दीदी, कहाँ जात ही हो? और इतना सर सपर के, ये तो जैसे कहूँ बियाहे उआहे में जात ही दादा, इतना सरी सपरी हो। देखियो, देखियो, ललका नजर न लगाए दियो। सर सपर लीलन तो तोहरन कैसे झाड़ झुरा जाला। जैसे कहूँ जाइलन, जैसे तोहरे टोकावा लियो कि कहाँ जात ही बड़की दीदी। अरे बड़की दीदी, जब सपरा तुहाँ देख लिहन तब पूछ लिहन, हरदम ऐसे थोड़ा ना हम तुमसे पूछत रहन कि कहाँ जात ही बड़की दीदी। अरे का करे पूछत है ललकी, ये लाल मरचा बस, लाल मरचा हुआ, काली मिर्च हुई, काली मिर्चिया कान कैसे हमरे पाले पड़ी गई। काली मिर्चिया भैंसिया जा नैहरे, हमरे घरे आई भर ना, जब नैहरे कुछ पड़ी तब सपर के पहले तैयार होइ जाई। जाब काहे नहीं रे, जब हमार नैहर हो तो नैहरे हम जाब काहे नहीं? ते नहीं जाबे तो कहूँ हमहू अपन नैहरवा छोड़ देब का? जाते नहीं रे मोटकी भैंसिया, तोका के जाए खातिर रोके है, जाते नहीं ते अपने नैहर। का करे तोर माई दादा तोर बियाह कइ देने, जब नैहर में राख लेते, का करे बियाह कइ दिए रहे, जब नैहर में हरदम बोलावे के रहा, तोका हरदम नैहर जाए के रहा। अरे बड़की दीदी, नैहरे का करे जाती हो? नैहरे कौनो काम है का? नैहरे तू जाती हो? अरे ललकी, आज आवत हमरे भाईवा दिन धरा रे, एस कही था ले चलो हम्मा छोड़ आओ, तो हम्मा लेके नाई जाता, कहा था हम्मा नाई बुलाए हैं तो हम नाई जाबे। अरे तो बड़की दीदी, जब भैया नाई बुलाए तो भैया कैसे जाइए? वो साधन कैलो चली जाओ। अरे ललकी, तहूँ वही मेर कहा थे रे, हमार अम्मा फोनवा लगा के हम्मा कहे कि बाबू कह दियो चलाई है संगरी, और बाबू जवन मेर बाबू है कि बाबू जब तक जबनिया से कहे ना दो अपने, तब तक बाबू नाई जाइए। तो बड़की दीदी, जब नाई भैया सुने अपने मुँह से, तो भैया कैसे जाइए? दूसरे जब भैया से कहते हैं कि चला बाबू, तो भैया जाबो करते हैं। अरे ना जाना थे ललकी, महतरिया ओकर सेके होई, कैसा लइका नैहरे ओकर जाबे, हरदम महीनों में नैहरे उ जात ही। जब नैहरे हमरे काम पड़ता तब नैहरे जाइत हन, वैसे हम सर सपर का नैहरवा हरदम जाइत हन। जवन कहे तवन कहे, लेकिन हमरे महतारी के बारे में कुछ कहे भर ना मोटकी, नहीं तो हमसे बुरा केहू होई नाई। ऐसन मुँह करब लाल कि तोहार जा लायक नैहरवा चेहरवा रहे नाई जाई। अरे मोटकी दुल्हनिया, ते कहाँ सर सपर के जात है रे, इतना मेकअप कई के? अरे बूढ़ा, हम्मा भाड़ा किराया लाओ, हम जाइत अपने नैहरे, हमरे भैया का आज आवत हैं दिन धरे। अरे मोटकनो, तब बनवरिया से मांगे चाही, हमसे का मांगत हूँ? हम कहूँ कमाइत है कि बनवरिया कमात है? अरे जब बूढ़ा तुही कहबू तब तो बनवारी हमें दिहे, कहाँ से हम पाई? हमें बनवारी ना जात, कब से कही था ले चलो हमरे नैहरे छोड़े आओ, तो लेके जाते नहीं छोड़े। काहे न ले जाते बाबू, एक नैहरवा का छोड़े? अरे अम्मा, ई 72 दाई सलियम नैहरे जाथी, एका हम केतना पैसा देई हो? अब फिर जाथी, दिन धई जात है, फिर बियाह रही, फिर कही लाओ 10,000 जाइत है बियाहे में। और केतना हम पैसा पाई, जितना कमाई थे तितना इही में तो कुल लागत है पैसवा। और केतना पैसा एका हम देई, नैहरे जाथी, अब की नैहरे ना जात है। ए बाबू, जब नैहरे काम लागत है तो नैहरे जाही परी हो। सबके बिटिया बहिन तो आवत जाथिन, तोहरो बहिनिया जब कमवा पाई तो तोहर बहिनिया ना आई तोहरे घरा? अरे अम्मा, कुल मन ते बढ़ावत है रे, नहीं तो एका हम मोटकी 2 दिन में मार के सुधार देइत। अरे मोटकी पतोहिया, तो टेंशन ना ले रे, अब्बा बनवरिया से पैसा हम मंगा देते तब जाए। तली तनी भर चल खाना वाना बना दे तब जाए। हमार गठिया में पिरात, हम खाना नाई बना पाई थन। अरे अम्मा, दिन के भात है वो भूज उज के खाए लियो। देखत हू मेकअप करे ना, कुल मेकअप वो हमार खराब हो जाई। अब देखत हू इतना जेवर पहिरे हन, और चल पउते नहीं हम तो कैसे हम चली खाना बनावे? अब कुल हमार बेकार नहीं हो जाई सब रल का। इंदर के परी हो का रे मोटकी, तोर कुल मेकअप वो खराब हो जाई। कै लाख के जेवर पहिरे, कैसे पैदलवा नैहरवा जाबे? मोटकवा भैंसिया। नैहरे जाग दाई नाई, मेकअप वो खराब होई कि घमवा लागी, कैसा घमवा में जाबे? और खानवा बनावे दे, मेकअप वो खराब हो जाई। 10 लाख के जेवर पहिरे ही, नाई चल पाई खानवा बनावे के दाई। और नैहरवा जाई तो कैसे पैदल चली मोटकी भैंसिया? अरे बनवारी, तू बहुत बोल गयो, पड़ गई अम्मा, नहीं तो तुहार आज हम कोई इज्जतिया राखित नाई, नहीं तो जहाँ हो तहाँ चिपाई मार के बैठा रहो। अरे मोटकी दुल्हनिया, ते हमरे बेटवा काहे मेर बोलत हरिये? इतना सही तोका हम कही था, तोका हम पैसा मंगवा दे चली जाए, तो का ते हमरे बेटवा से हरदम बाजले, तब्बे तो हमार बेटवा तोका पैसवा नहीं दिए चाहला। अरे अम्मा, तुही तो हो यार वार से बझावेलियो, नहीं तो अबलिक हम चली नहीं गए होइत अपने नैहरे। का कहलू खानवा बनाई दे तब जा। देखत हू हम सवर सपर के तैयार हन, जाए वाली हन, तो अब हम तू कहत हू खाना बनाई दे। अच्छा मोटकी, ते जा, हमरे खानवा बनाए खा लेब, चाहे खावा चाहे हमरे उपास हो तब, लेकिन ते जा दादा अपने नैहरे। अच्छा बाबू, पैसवा दे दे मोटकी, मोटकी जाए, घर झंझटवा छूटे, हमरे खाए बनाए लेबे, चाहे दुखे खाब चाहे सुखे खाबे, लेकिन एका पठाई दे करे नैहरे। अम्मा, हम मोटकी के 1 रुपया नहीं देब, चाहे मोटकी जाए चाहे ना जाए। तोहरे लगा पैसा हुए तो तू दियो, लेकिन हम मोटकी के पैसा नाई देबे। सुन लियो बनवारी, अगर आज हम नैहरे ना जाए पाए ना, तो नैहरे ना हम जिंदगी में कब्बो देखबो, ना ससुरारी में हम कब्बो जिंदगी में देखबो। हम जहन्नम में चले जाब, लेकिन यह दुनिया में हम रहब नाई। रे हमार दुल्हनिया, ई कुल करम ना करे रे, हम पैसवा तोका मंगा देथन तो चली जा। दई दे बाबू, काहे ते जिद करे रे अपने वाले? अब्बा कुल ओर से हाथ धोए बैठबे। नाई देब रे मोटकी, ते जा नैहरे अपने, जैसे जाके मना हुआ तैसे, हम तोका पैसा नाई देबे। ठीक है भैया बाबू लोग, हमार वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लगा। इतना खराब मेहरारू केहू क होइहैं, नैहरे ना जाके पावा तो अनठान ठान के बैठा है।